तो hello guys, welcome to my YouTube channel Akhilesh comedy show में आपका स्वागत है। का भइया, का दिक्कत है भाई? अरे वीडियो ना लेट जात है भाई, अब यार तनिक समय के दिक्कत है तनी यार। भइया यार, हम सबको लाइक कमेंट शेयर कर दे करा, और चैनलवा यहीं का तो है, देखा या बा, एके सब्सक्राइब कर ले भइया। और ये बेल आइकन घंटा है, कैसे हिला दे बस। भइया हिला दे करा हो। भइया आज एक ऐसा वीडियो लेके आई भाई कि आप देख देख के हँसी न रुके आपको, जान ला मजाक ना करता ही। हमरे हियाँ भइया आँधी इतना तगड़े आइ के रहा और रात में आँधी आई है तो जान ला जियरा धुकुर धुकुर करत है। तो वीडियो को मजा ले भाई खूब और देखा कैसन का हाल है। गो। ललुआ, ए ललुआ। का बा? उठ। का करी अब, जा जहाँ जाए के अपन। मूड जिन खराब करे अब। अरे उठ बे। जा, जा, तो जा, खाली जगाओ जिन, सुबह रही ना गुजरी के नींद आवत इतना मस्त तो। अरे सुन पहले तय। अब चला जा, कहा तै तू। अरे उठबे पहले। यार, ये कहाँ यार, हम लोग सोवा जाता है यार ये। यार, मड़हिया। मड़हिया, वही पता नहीं ना यार। यार, कहाँ मड़हिया गए? कहाँ से हियाँ आई गए अपना सबके हुआ यार? अरे यार, तो घरे पहुँचा रहे हम तो। अरे यार। लागत यार हवा आई जा रही है। आनी बहुत यार, खटियो वटियो हुआं टंग गया है यार। अरे यार, हे भाई। कहाँ हम तो आए हैं यार? घिटवा पुड़ के आई है। ई कहाँ आई? अरे यार, हमार यार मेहरारू रही हमरे लगा यार भैया। Oh, no, no. गला तो ना उड़ के कहूँ लगे चली गई क्या? अरे यार, कैसे न होए भाई, इतना तगड़े आनी यार है, हम तो यार। बतावा, खटिया एक बिजली हुआं टंग गया है। हम तो हियाँ पहुड़ा ही। तब तो यार सोचत है यार, कैसे न यार हियाँ मड़ही में यार पहुड़ा रे, मड़ही उड़ही का होई यार। अरे यार, जहाँ हम तू आए हियाँ पर। अरे यार, ये तो बड़ा काटा था हियाँ कान के आप यार। कैसे न होए यार? कैसे होए? आओ चली घरे यार, का देखी आहे कि ना मड़हिया उड़हिया चद्दरिया पे फिर। पहले यार ओका चढ़ैया मड़हिया छोड़ा बुझी, पहले हमरे मेहररुआ पता लगावा का थे यार वो। तो वो फिर चला गाँव पता करा जाए। यार वो तो यहीं रहे के चाही का तो यार। चला ही बगलिए हेरी फिर ना। चलो देखिए अब यार। यार हम चड्ढी फैलाए रहे, पता ना होए कि ना। 3-4 दिन नहाए हो गया है। अरे यार, चला पहले आओ देखी यार। अरे यार, जौन गोहचरिया में आई है। चली के तो? यार, हमरे कुछ समझ ना मिलता, हम का करी यार, का कैसे न? बहुत मच्छर काटे हैं यार। हमरे तो ये चिमटी हिल गया है, बड़ा खज काटत गया है यार, बहुत है। अरे माई रे। चला यार, आओ हेरी भाई, पहले मेहरारू भाई ना मजाक ना, हमरे जवन बुढ़उआ हमका मजाक ना फंसाए गई है यार। मेहरारू। अरे, हियाँ ऐसे खोरी घर मिली है इतना। हाँ। दिक्कत हो। चला घरे पता करो जाने। ए हमार करेजा, कहाँ बाटू हो? करेजा? ए हमार करेजा। चला पहले घरे पता करो। नहीं यार। तब कहाँ गिर गया? सुनैना? ए सुनैना। कहाँ बाटू, बोल दा ना, कैसे हम रहब पता ना तोहरे सबके बिना हम। आओ चला घरे जाने। नहीं यार। पहले आओ चला घरे पता कर। बिना हम हेरे ना जाब हम। तो फोनवा लगा के पता कर ले। फोनवा लगाए के यार, घरे वाला पता ना मोबाइलियो कहाँ बाटे यार, कैसे पता लगाई कहाँ से? यार, आन्ही बहुत तेज आई रही है, मतलब, लेकिन हम जान ना पाए यार, जौन पेड़ है का काल सदिया में, बरस गया है। हमहू के सारे गोली खियाए देन का थे हमहू का। हमका लागत वही जो पी ली रह जाता हूँ। बतावा, इतना तेज हवा चली, हम तो हियाँ पर आई, हमका तो पता ही नहीं। डूबे के कल बरात आए, हमको गोली खिया देन, पाई गए रसगुल्ला, वो उठाए ली। ये सब हवा है यार, बहुत होश में आ रही है, बताओ, बड़ा ही आज दिक्कत है। ई तो कहा डार ओर ना टूटे गाछ, ना तो निचुरिन जाई यार। अरे यार। घर ना पता करे। पहले यार घरे यार का के कहिया, हमको तो उड़ उड़ आए, हियाँ अटका पड़ा ही, वो घरे कहाँ मिली है यार। चला हेमुर देख लीन जाए हो, हेमुर चली। यार, हुआँ पानी भरा, पानी में तो ना आ गया है। पानी में का भैया? हमें दरुआ ना मिला ना, हम का करब? ओकर नंबर बतवा दो, ओके के फोन लगावा। कहानी कहाँ चली गए, आपको पता ना। रुका रहा, फोन लगावत ही। कहाँ बाटू हो? हेलो। हेलो। हाँ, कहाँ है? यही लगी है। चला ठीक है, रखत ही। ठीक। नैहरे यहाँ। आय? वो तो नैहरे यहाँ। अरे यार, नैहरे पहुँच गया यार। बतावा यार, अपना सबको यहाँ बासा कोठी मार जाए तो रात में नैहरे उड़ के पहुँच गए कैसे नहीं यार? पता ना कैसे यार। फोन के बताई तो नैहरे ही। ए मेहरारून का बताई, नैहरे के नशा जवन दाब देत है ना, तो उनका चाहे आनी हो चाहे तूफान, नैहरे नजर आवत, पता ना का। कहो उड़ गई हैं कि के साथे चली गई? अरे रही भैया, भैया सपना देखत नैहरे के हमेशा कौआबे करत ही, आन्ही आइन रहा भाज, चली गए भैया दनदनात। बहुत दूर थोड़ी है। हम तो आखिर भीतर पड़ा ही बतावा। का बताई भाई, ऐसे मेहरारू वहाँ बतावा, नैहरे पहुँच गए, मूड खराब हो। अगर हमका तो हमका मिल गए, हम इनका हम छोड़ देबे, कहा के सही सही हम कहत ही। मिल जइहे तो छोड़ देबे? अउ का, ऐसे छोड़ देबे? बताओ, इतना देर हम तो हियाँ हेरत है, आओ चला जाए यार। बतावा, हम हियाँ पागल परेशान करे बुजुर्ग इतना देर से तू। पागलवन कुकुरियन खान हम हियाँ हेरत ही, करेजा सोना बाबू करत ही, हियाँ जाए वो नैहरे में का हुआ थे, नैहरे में जरबुतानी। सुबेरे सुबेरे ना भीतर घुमाया बुजुर्ग, यहाँ का मुँह तो है। चला। चली का भाई, का बताई? चली घरे अब। जब से हम शादी के हैं, जान ले, शादी करके फंस गए। शादी करके, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा धक्का मारा। चली देख ली घरा ओरा। हाँ यार, घरा चला देख लीन जा यार। हाँ। चला चली। चला।